से बोलू ना है तने। अरे बाप रे। बोलबू, बोलबू, बोलबू ना, बैठा ना अपन। मैं तारी हो भाई। मैं तारी हो भाई। है ना? हाँ। तोहार ई कौन धान लगाओ? ई? हाँ। ई हउ सोनम। सोनम हो? हाँ। महीनका हो कि मोटका? महीनका है कोई। मोटका है? अरे, हमें विकास ज्यादा ना होत, पगलो। हाँ। हाँ? अच्छा, विकास ज्यादा ना होत, तू विकास करवाइबा। अरे राम रे, इनके बताओ तो कैसे लगाई है? अरे कंचोदवा, ई बता, अरे कंचोदवा बता। अरे हम बताओ तो भौजी कैसे लगाई? अपन धान बैठावे के रहा तो कहा हमरे कमर में दर्द हो गए, हम ना बैठाए पाई। इतना बौराइ गए है, इतना बौराइ गए है तू। नैहरे में जवन दिन ना देखे रहे, उ ससुरे में दिन देखे के पड़त बाटे, हाँ? एकदम दिमाग खराब होइ जात, इतना केचुआ, इतना केचुआ, इतनी गंदगी हउए, तब धान बैठावे के पड़त हउए, हाँ? चली खाई ले, सुबेरे से मरत है खेते में। का दीदी? तनी ही बगल में बैठ जाई। बैठा। कहत रहे ना? हाँ। तनी हमार धनवा आज बैठाई दे तू। अरे काव कही दीदी, अबहियें की है, हम देखा अपने खेते में से संडा बियर नोच के धाई के अबहियें इहे आवत है, अबे खाए ना बाटी, 2 बज गई, जात रहे हमके तनी कुछ पानी पी लेई, तब जाई। काव बैठवाई ना, बैठवाई दे जानू। बैठवाई दे, तोहार बिहान हम बैठवाई देब जौनो धनवा। अब तू इतना कहा तो बैठवाई देत, लेकिन आपन तो बैठात बैठात खुदे सरवा करिया टूट जात बा, एकदम मार पिरात बाटे, काव तोहार बैठवाई। तब ठीक बा, तब हमरे तो काम न लागी। काव काम लागी? काम तो लगबे करी। अब तू हमरे मुँह ते दिया बार देबू तो हम थोड़ा ना इतना जल्दी चलब तोहार बैठवाई देबा। हमार लागत बाटे, लग जाई तब लगवाई। जब काम लागी त हमरे बेटवा के सबके अढ़े रहबू। तुहू तो हमरे भतारे क हरदम उसकाए रहत हू दीदी, आपन तो देखतू ना, दूसरे के ताना मारे बिदा तुरंते कहि देतू। काहे ना कहब? इहे गाँव देश के इहे बात हउए, हैं? इहे बात हौ, आपन तुरंते गावे लगी हैं और आपन जौन कराए रही हैं हमरे आदमी फलाने से कराए हैं तब ना उ ना गावत हैं, हैं? बतावल। हमार आदमीये मरे ला नदी गड़ा वैसे बाटे। कही तो केहू बेटवा बिटिया काम और हम जिन असकावा करा, लेकिन ना कुछ सुनते ना। आवा, एन्ने माई के बताइत है। जब देखा तब हमरे का तो बेटवा कढ़ाए रही, का तो बिटिया कढ़ाए रही। हे बेटी, हे कमो कइ दे, हो कमो कइ दे। अब हमार बैठावे के बाद गाँड़ फाटे जा। आवा हमरे लगा, आवा बताइत है एन्ने बुझ रहू की। इतना अंगारे दरे हैं, कहाई के नहीं। आवा हमरे घरे कौनो चीज मांगे, आवे दन्ना हम करवाइब ना, चढ़ रही है, ऐसे हीड़ा मार, फाटी जाई। हबड़ाई जी, काम लागत है, बहुत आवत है से। का हो? ये रहो माई पो, पो, पो चिल्लात हईन। का जानी का खाई ही? कोई हौदी चलाए है, तब पो, पो चिल्लात हईन है। बाल खाल का जानी कहाँ के। ए, उपरता हो हल्दी, हल्दी। अरे, उपारी का जाती हरदम करे काम करे खोई, हरदम पिछड़ा रहत है। कहाँ लई जात है जरैया? जात है जरी पहुँचावे, हमरे बस के ना, ठीक है, कैसे पहुँचावे? चला साथे लगवाइबा ना का? नाही, हम ना बैठा पाए, हमार बहुत तेज कमरिया पिरात है, बहुत तेज है ना। हरदम जब तोहरे कुछ करे के होई ना, तब तोहर कतो कमर पिराई, तोहर कतो गोड़ पिराई, कुछ ना कुछ उभारते रहत हरदम। का चाहत हो, मनई लगाई दी, सही रही, जो बैठी सरवा। मनई लगाई देबा। मनई अइहे 400-500 रुपया लेके दिन भरे चला जाइए, चला साथे हमने बैठाई नाई। देखा हमार बहुत देखा था पड़ोसी अड़ोसी आदमी लड़का बच्चा ले लेके कुल बैठाए के वहर कई देत हन एक एक बिगहा, हमने किए 10 बिस्सा खेत बाटे, चली एकरे बिना मनई करी। अरे बैठाओ भैया, हमरे बस के ना, हमार कमर के रे बहुत चिलकत है, जैसे लगा टूट गयो सरवा। हरदम नाटक करत रहत, अब घूमे के रहा गाड़ी लेके इहाँ उहाँ ना, तब ना तार कमरिया पिराई। पगला नहीं का? हम बिहान जब एक्सरे करा समझी ना। एक्सरे करावे जात हन। हाँ। झूरे रुपया खाली इहाँ उहाँ बर्बाद करा बस। तोरे कुछ भावा ना, बापा लड़की देख ला तब फरारे के तार हाथ गोड़ चलत है। चुप रहा, चला। हम जाके पहुँचावे, जो न कि ये तू पार थोड़ से निकाला। अदौकी हमार बहिन आए रही त साथे साथे लगवाया, तब ना तार कमर पिराने दौकी ना आया त तोरे एक ठे रोगे रहे। गाड़ी कहीं ने जोन गिर के रहे। गिर गए रहे। आ, तबे पिराए लग बहुत तेज। चलबा सीधे तकबा आनी कानी लवंडी तकबा त का होई? ये देख, हम जाते, खेते जाते जरा त तू एनी धान ना लगवाइबे दौकी। नाही माँ, बहुत तेज। जा करा मनई, हम एको रुपया देब ना, अपन कमाई को ही लगवावा, चाहे जवन करा। बतावा, धर जाए के खाली जरई पहुँचाए के अपन जीव छोड़ावत बाटेन। एकदम दिमाग खराब होइ जात बाटे हमार। ई हमार बुढ़िया ना, दकनी का करे बिदा धान सान लगवावत ना, कहे जोन्हरी छीट के उधर करी। ई पानी में सुबेरे से अथुआ भा बाटी एकदम, न खाए न पिए, घरे बैठी बाटिन, खाली मलिकाना चलइहैं, गेहूं चाउर होइ जाई त बेचे बिदा बोलाए लइहैं बनिया, दूसरे तीसरे दिन बनिया बोलाए रहिहैं। और हमने चली मरी, राशन पताई खरीद खरीद भराई, फिर एकरे बाद खेतवा में खटी, बेचे के रहे खाली बस। तब देखा मलिकाना कैसे देखावत हिन। आए दिन तब बिटियो पहुंची रही खाए बिदा। मनइन के लगे गए रहे, मनइन कहेन खाली ना है, हैं? काम लागत है तब चला यहीं भौजी के लगे, हे भौजी तई पैसा दे दे, हे भौजी हे दे दे। काम लागी चला आवत जहीं भौजी से, काम लागी ते, हे भौजी पैसा दे दे, हे भौजी हे दे दे, तई फरसा दे दे, तई कुदार दे दे, हे दे दे, हैं? लगावे बिना कहे खातिर भौजी ठीका ले है, इनका ले है, फलाने के ले, ढेकाने के ले है। आवे नदी गाड़ लोग कौनो चीज मांगे ही ना, मारा भूत फरसा का गड़िए उधर जाई। हबड़ाई जी। दिमाग खराब कइ के धइ दे हाथ गन। जब कही तो हमार हे तनी कमो कइ दे बबुआ, हो कमो कइ दे, तो कौनो सुनते नाहीं। ए, कौनो देवरनिये हरामजादी सुनाए, न तो बुढ़िया तो कौनो कामे लाए ना बा। अउ जौन हउआ एके भतार बाटे, उहो नाहीं सुनत। तीन बार जौन हो, कहे हम अपन काम करे जात है। बतावा, खेती हमरे बस का हो? हम अकेले मेहरारू है, धान बैठाई लेब, कइ लेब अकेले? ई सबेरे से छपटियात है। हे देवर बाबू, हे, हे, तै सुने जा, सही सुने जा। का भौजी? तै हमार धनवा बैठवाई देता। अरे भौजाई, पहिले कहे होतू ना, तोहार धनवा तो टेंशन मत ला। हाँ, हाँ, तै बैठवाई देता। हाँ, लेकिन एक बात बताई देवर बबुआ। हाँ भौजी। तोहरे मेहरारू के लगे गई रहे ना, तोहार मेहरारू छिचकार भगाए दे। बतावा, हमरे बेटवा बिटिया के हर चीज काम अड़े रही जा, हे ले आवा बबुआ, हाउ ले आवा। आज जौन जाइस का धान बैठे, काहे कुरियन मतिन तू जुड़वाई नहीं। अरे, त का हमरे ना बैठे बा बतिया तो जवन, हाँ? हाँ, टेंशन मत ले, लेकिन हम तोहार बैठा देब ना, तो उहे समझ लियो ना, सब मंगाई दो सब। हाँ, ठीक बा, एक बोतल खम्मा मंगाई दे, हाँ। बड़का वाला, और चखना मंगाई दे। ठीक, ठीक। ना? बस तू टेंशन मत ले, सिर्फ देखत रहा, गाना गाए, तब तोहार बैठा दे, ठीक ना? बैठा, ठीक, देखत रहा तू। हाँ। हाँ, चलो पीछे हो। हाँ। ये इतना थोड़ा सा बाटे ना? हाँ, ये इतना ही सिर्फ बा। 5 मिनट लागी, 5 मिनट बस। हाँ। देखत रहा बस। हाँ। हल्के में तो तू। चलो ठीक है, लगा, लगा। अरे सरवा, जोखो का रे। जोख ना, केचुआ हो गई। अरे बाप रे। इतना केचुआ सुनाई दे रहा है, फेंकत है। हाँ, तब का? तब तो लगा था शेरनी हो तू, हाँ? हाँ, हाँ। यही ताले में कहीं छोड़ दे है। अरे तू जान, हाँ। में पास करे हो। हाँ। अरे राम रे। तनी गनवा गाए जा। गाना गाई? हाँ, गावा। भौजी हमसे हंस बोले, हाँ। बतियावे के परी, दिल देवरो संग तोहरा। हंसत का हो जवाना? अरे हंसत ना है, गनवा गावत रहा इतना नीक त का बताई, हंसी छूट गई। एक अखे तुहू गाई थे। हाँ? हाँ। हमर इतना आई आवत देवर बाबू, इहे तो बात है। ये तो टेंशन का तू देखा, तोसे इसमें बैठा थी ना। सही कहा। अब तोहरे हमरे में बहुत फर्क बा देवर बबुआ। हाँ। हाँ। बतावा, इतना टाइम होइ गया, आधा घंटा होइ गया, उन्हें जरई लेके गए, अबे तक आए ना, दकनी का करत बाटन खेते में, जरई पहुँचावत हन कि मेहरारून के ताकत हन? हमें लागत बाटे कौनो लड़की उड़की आए होंगे धान लगावे ना, ताकत होंगे। जाई देखी नदी गाड़ा का करत खेते में। जाई हो। हाँ। हम ही कहत रहे ना। हाँ। तोहार ई कौन धान लगाओ? ई? हाँ। ई हउ सोनम। सोनम हो? हाँ। महीनका हो कि मोटका? महीनका है कोई। मोटका है? अरे, हमें विकास ज्यादा ना हो, पगला। हाँ। हाँ? अच्छा, विकास ज्यादा ना हो, तू विकास करवाइबा। अरे राम रे, इनके बताओ तो कैसे लगाई है? अरे कंचोदवा, ई बता रे, तोरे कंचोदवा बता। अरे हम बताओ तो भौजी कैसे लगाई? अपन धान बैठावे के रहा तो कहा हमरे कमर में दर्द हो गए, हम ना बैठाए पाई। इतना बौराइ गया है, इतना बौराइ गया है, अरे दूसरे छोड़ दे, बड़ा पिरा तरी। पिरा। देखत हो भौजी, देखत हैं दे। लाज लागत हो तोहे? का करे बिदा आया? चला घरे खा, तू तोहे खाना देइत है। कहे थी तोरे लाज ना लागत का? चुप रह, तू तो चुपे रहू। हमसे ना निपट पाउत, हमरे भतारे के बुलाए लू धान बैठवावे बिदा। जा रस्तवा तो बोल, का नहीं लगावत, चलते नदी गाड़ी चल। अरे है नदी गाड़ी। तोरे रानी लाज ना लागत, हमरे मन से तू बुलाए लू धान लगवावे बिदा। अरे जा तने तकन भौजी आओ, तार धनवा बैठवा दे, हमको बैठवाई दे। भौजी हाँ। छिनार हबे करेन, बिना देवरे थोड़ा सा राई धान लगाई है। देख कौन छिनार से बच जात है। तो एक नंबर के हरामी है। देखा साहू से बोलो ना है तने। अरे बाप रे। बोलबो, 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 बोलबो। ला, बैठा ला अपन। माता रे हो भाई। ए, पता नहीं। माता रे हो भाई।